का चाही। हे दुलहिन, हम जात हई बहिरा खियाले तिनची, आ ज्यादा टहल वहल करी ना, वही नहीं तो हम के टहल करा फिर बीमार होइ जाए। अरे नाही अम्मा, अब का बीमार हुआ? ना करे के पड़े, ना खानवे ढेर के बनावे के पड़े, ना गोबरे ढेर के पाथे के पड़े, ना खेतवे टहलिया ढेर पड़े। झटपट कुल काम कइके छुट्टी कइ ली थी, दिन भर हमें आरामे करत बीती जात है। चला ठीक बा दुलहिन, कम से कम तुहे आराम तो मिलत बा। तनी वनहु दुनो जनी के का दिन दिया खियावा, नसिया ढील होइ जात बा ढील। अरे त अम्मा जब कहियो करती नाई रही, अचानक कुल करे के पड़ जाए तो याद अउबे करी है नानी। अच्छा ठीक बाटे, जा तू आराम आराम करा, हमहू जाई घूमी आई। ओ मोरी माई हो, छोटकी तो हमहू ले ज्यादा तेज निकरी। हम तो सोए के उठी नाई रहे, तब उ जाए के गोबर ओबर पाथी डाइस। चली हाली से कंडी फंडी धरी वहरी, जल्दी से मांज सैंत के खाना बनाई, और खाना बनाई के जल्दी निकल ली खेते। ना अगर यही घुसुर मुसुर लगाए रहा, तो छोटकी हमले पहिले चली जाए निरावे। और बहिनी हमले पहिले ओकर कुल खेतवा निराए उठे। अरे बहिनी, हम तो जानी हमार छोटकनी देवरनिया एकदम लग भेसारीन बिया, कुछ ओकरे आवत जात नाय। देखती नहीं बहिनी, पहिले हरदम मेकअप किहे बैठी रहती रही, लाली लिपस्टिक लगाए, तीसरे दिन रोज ब्यूटी पार्लर जाए। और नह देख लिया तू बहिनी, चुड़ैली, चुड़ैली के नह फेल बाटे। जवन जवन नह रखाए रही, चार पांच मेर का त नेल पॉलिश लगावत रही वह हम मिलाए मिलाए के डिजाइन बनाए बनाए बहिनी। अब बहिनी जब से ये लगाई गई, तब से डिजाइन फिजाइन कुल हेराई गए। नहे वहे पता ही नहीं न कहाँ उड़ी गा। अरे बहिनी, जहाँ तीसरे दिन ब्यूटी पार्लर जाती रही, तहाँ छवा महीना कहियो नाई जाती। अरे बहिनी, जवन कूद कूद टहलिया करत है कि जैसे लागत है फिरिंगी। हमहू ले ज्यादा तेज बहिनी, हमहू ले ज्यादा। अच्छा बहिनी, अब ज्यादा बतलाब ना तोहरे सब जने से, काहे पटीदारी का मामला बा। जाई पहले खाना बनाई के खेते पहुँची। हाँ नहीं तो तोहरे सब जने का का। बैठे बैठे यह वीडियो देखबू, यह ना कहत जाबू कि चली दखिनहा खेतवा निरवाई ली। अरे नाही बहिनी, हम तो मजाक करती रहन। हाँ, नहीं तोहरे सब जने सीरियस लाई लिया। अच्छा बहिनी, जाई हाली खाना बनाई और झटपट खेते पहुँची। हम सोचा था कि हाली हाली हम निराय हो जाए, हमार देवरनिया निरौती रह जाए। हाँ, जात है बहिनी, हाली हाली कच्चा पक्का बनाई के खाना पीना और फट से खेते में पहुँचा। अरे मोरी माई रे, मझिला जीजी आइ गई कंडी वंडी लइके। हमारी जान जाती है खाना बनावे। जबले ये खाना बनाई है, तबले तो हम खाए पी के खेते में एक पहटा निराई होई जाबे। खाना वाना बनाई लिए है बहिनी, चली हाली हाली खाए ली आड़ा बियाड़ा और जल्दी खेते पहुँची। हम सोचा था हाली हाली हम निराई ली, हमार जेठनिया निरौती रह जाए। का करबू जर के जेठानी हो, जेठानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो, हो हमरे मनवा कई मिलल परानी हो। का करबू जर के जेठानी हो, जेठानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो। ला, ला, ला। खाना तो बनाई लिहन बहिनी, कौनो खान हाली हाली कच्चा पक्का। आओ बेड़ा एक रोटी खाई लिहन, आ पानी वानी ना पियब। चला थई वही रही सरकारी नलका बा, वही पी लिया भाई। मम्मी, ए मम्मी, चल खाना दे। आ गया कर ठऊ भैया काटू, कब से गोहरावत रहन तब ना सुनात रहा। कहाँ गा रहे रे कोई हटावा? कहाँ गा रहे? कब से गोहरावत है कलुआ, आओ खाना खाई ले, नींद के ले आओ, नींद के ले आओ। तो का जानी कहाँ मारत रहे? अब ही जात है खेते पे आए है खाना खाए। कहाँ गा रहे रे कलुटवा, कहाँ गा रहे? बोल ले बा दिया दू तीन तमाचा, सटाक, सटाक। अब करिया कोई हटावा? ई झिनके में बुसटवा का कइ दे? का हो गया का बुसटवा बन दिया का कइ दे? का करे? झिनका वही बुसटवा भाग दे रहा। वही दुआरवा बहाए है। करे हैया कटौने, जब भागी देहे रहा तो चड्ढिया काहे पहिराए है? शौचाए है कि नाय? हम शौचाए चाहे नाय है। आई अपने चड्ढिया पहिली तो हम का करी? पहले हमका खाना दे दिया, हम खाई तब इनका लगे शौचावा। पहले हटाओ, तुमका भगवती माई लूट के लइके जाए यही लागे। एक तो हमार वैसे देर होती रही, दूसरे और हमारे जीव का आए गया तू आफती लइके। मारब जवन तमाचा खंडहरी एक मुंह लइके हरिया जाए पर बाप भाई तू। करे, करे ठवा, जब हगासा रहा त काहे ना चड्ढिया निकाले है? ई चड्ढिया में हगाए दे है त। कहाँ हम खेते जात रहन हाली हाली, आ क्या उछिन्नी गाड़ू एक आफत और लेके आए गए हमरे जीव का। चलिए अब हम इनका शौचाई, इनका चड्ढी धोई, तब आधा घंटा वही में लाग जाए। हम का करी? का करे ढेर के खवाए दिया तू ये का? नटुल्लवा का। हैया कटाऊ नहीं के, नटुल्लवा कहा था आका नटुल्लवा, तू बहुत बड़ा के है। हम मांगत तो कहीं है नहीं ना, आ ये का ढेर ढेर खवाए गई है, ढेर हवा का। ये ढेर ढेर दूध पियाए देबू, ढेर ढेर खाना खवाए देबू, तो आउट ऑफ कंट्रोल होबे करे। पकौड़ी छाने रही सबेरे, हम मांगत रहन तो नहीं दिए हो, जा झाड़ दी। लूटाऊ नहीं के तोहरा बहुत बात कहीं आवत है, मारब ना सही होई जाबा तू। हाँ, अब बिहान से तो पढ़े जाए, तो रह दे झिनकुआ खेलावे का। ये गाँव में कुल लड़कन के साथे रह के तो एकदम बर्बाद होई जात है। अच्छा मम्मी, कनवा छोड़ा हमार, ऐठे है, पिरात बा। ए, छोड़ दिहन। अब जा तो बाल्टी ले ले और नलका पर से पानी भर के लेके आ, पिछुआरे आए, ले चलिए कसम चाय पी। चला ढेलकहाऊ, तोहरे खाए के कोटी नाई रहत। हब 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 खाए रहबा और झारे रहबा, और तोहे काव करे के बा? खा हगा। का बताई बहिनी, यहिले भले तो हम एकमा रहन तबे रहती रहन। आराम से मेकअप कइके बैठी रहत रहन, ना कुछ करत रहन, ना धरत रहन, ऊपर से बुढ़िया गरियौती रहन, जेठान बोलत रही बहुत चढ़ी बैठत रहन। और जब से अलगे होई गए हई बहिनी, तब से हमार तो एकदम भोसी निकल जाती बा, ये ननु छिन्नी गाड़न के चलते। यही खाई है बहिनी, वही हग गई है, फिर खाई है, फिर हग गई है, हरदम शौचावा धोवा। इनके सबसे छुट्टी पाप तो ग्वारुन बछरुन चली, उनके सबके गोबर पानी बहाई। एकमा रहत रहन त घर से बहिरे ना निकलत रहन। अब देखत यह बहिनी दिन भर वही धान में घासिन काटत बीती जात है। कहाँ बहिनी एकम रहत रहन त दिन भर बेड नाई छोड़त रहन, न हाथे मा से मोबाइल छूटत रही। अब त बहिनी मोबाइल उठावे के मौका ही नाई मिलत अक्कल दाए। अब बेडे पर अलग का कहा, गोड़ धरे के नाई छुट्टी मिलत। मम्मी, फिर कुल्ला लाग बा। का कहे ढेलकहवा? फिर लाग बा? अरे मारी माई हो, मारे है ना, हमारे जीव का नरक कइ दिहे हम छिन्नी गाड़े। अरे हैया काटे आ हाली हाली, ना कहूँ घर में छिछिया देबी तो हमका घर में तक पड़ जाए और 5 घंटा लागे। दुई पहाटा निराई लिहन, अबहीं हमार जेठानिया अउबे नाई किहिन। सोचत रहिन हमसे आगे होइ जइहें, भला हम उनका अपने से आगे जाए दिया। चला, चला, आगे बढ़ा, काहे खड़ी होइ गई? अरे हो, देखा कलुआ के बापा, ई कई बजे आई रही, दुई पहाटा एकै पूर होइगा। अरे, ऐसे ही एनहू के नींद नाई लागत बिया, पावे तो 2 बजे उठ के टहलिया करई लागे। अरे मोरी मैया, पहिले कहाँ 10 बजे के आगे अखिए नाई खोलती रही। और तुहू तो नाई खोलती रही हो, 10-11 बजे पहिले उठती रही हो जब एकमा रही हो। तू तो हमरे पीछे परेशान होइ जात है, सब अपने मेहरारू पच्छा लइके चलत है, तो तू हमरे विपक्षी बना रहा है हरदम। हाँ, तो खड़ी ना रहा, चला निहुरा निरावा, हाली हाली। छिन्नी गाड़ू ये कुल करउबा, जिंदगी में सोचे ना रहन कि खेते के मेड़े जाब। अरे ता खेत ना निराबू तो अलगौझी के मजा कहाँ से पाऊबू? अलगान यहाँ तो मजवा के ले। लखा, ज्यादा हमसे टिपवासी ना बोले, एका बताई देत है, नहीं तो हम चली जाबे, और अपन निराए ही अकेले। काहे, मिर्ची लागत बा का? तब तो एकमा रही तो पलगा पर से उतरत ही नाई रही, दिन भर बैठी रहत रहू मेकअप कई के। गोबरे लाए हमार भौजी घर लीप दियत रही तो कहा, "छी, छी, छी, गंधाता है।" अब रोज गोबरा काछत हू, भर भर लइ जात हू, बहावत हू टोकरिया, तब नहीं गंधाता है। का भाई कलुआ बापा, हमरे मुंह से जद्दा बद्दा ना निकलवाया है, ना तो फिर निरउबा अकेले। जब से अलगाए गए हो ना, तब से तोहरे देखत हई, अहो वह जौन एक जनी वहरिया निरावती है, नहुक देखत हई। पहिले कहे हम घामे में नहीं निकलेंगे, नहीं तो हमार ब्यूटी खराब हो जाएगी। अब दिन भर यही धान खेत में धान निरावती है। अब इनके ब्यूटी ना खराब हुअत बा, अब इनके घाम ना लागत बा, इनके हाथ गोड़ अब ना करिया हुअत बा। अच्छा, ई बताओ कि छोटकी कहत है कि हमका सुनावत है? जौने समझ लिया। ज्यादा नौटंकी करबा ना, तब हम चली जाब घरे, अकेले निरउबा। कैसे चली जाबू? अलगाए गए हो तो का हुआ, गौवा वाले यही करे, चल के निरावा चुपाई मार के। तब तक भौजी हमार दिन रात खटती रही, आराम से पलंग बैठी रहत रही हो, तब तोहरे मोटाई चढ़ी रही। अलगे हुए तई छरछरान रही, अब अलगे हुए के मजा लिया। छिन्नी गाड़ू, बोली बोले में एक नंबर है, इनके आगे मेहरारुआ फेली है बोली बोले में। देखा भैया, अब निकरत बा मजा इनके सब जनी के। यही हरामजादी की जाति हमरे जीव का गति बा। मनसेधुन का तो भैया गति का गति। मेहरारू वाली न करा तो मेहरारू मुंह फुलाए लियत है, और घरे वाले का न सुना तो घरे वाले मुंह फुलाए लियत है। काव करे काव नाय दादा, कुछ समझ में ना आवे। चली भैया निराई ली, हमहू अपन धनवा देखा था, हमरे छोटकी कुल निराई डराई। आज तो हम निरवाई लिया था, लेकिन बिहान से हम अपनी ड्यूटी चला जाब, अकेले निराई। अरे मोरी माई, ओ लागत बा टहलिया करत करत जिंदगी अरिया होई जाए। गजब ही मजा रही जब एकमा रहन त कुल मजवा निखर जाती बिहान। कह दिया था, खेत निराई के आए, तो वही गोबर बहावे पारा बा। अब चली गोबर बहाई। का कही बहिनी, एम्मे बीए पास कइके आज यह गोबर आइ के उठावत हई। जौने मनई से बियाह होइगा, यह खेती किसानी गोबर पानी कराए कराए एकदम हमार जिंदगी झंड कइ डरावत है। मैं एमए बीए पास, मेरा बलम कदर ना जाने। मैं एमए बीए पास, मेरा बलम कदर ना जाने। बलम कदर ना जाने, मेरा ये जान ली एकदम से हमार जीव कचाए जात बा। का जानी कैसे हमार छोटकी अपना हाली हाली कुल टहलिया कइ लिया था। अरे यह तो चाहत ही रही हूँ, अब लइ लिया मजा। फिर आ गया तू बोली बोले। अरे मेहरारू फेल है तोहरे आगे, इतनी बोली तू काटा था। देखा दिया बहिनी, ये मनसेधू हुए, हैं? ये से हुआ था केहू का मनसेधू? राम भाई, उछिन्नी गाड़ा हमका भूज डावत बा। एकदम का जानी कहाँ से हमार माई दादा हेर दिहिन इनका हमारी ताईं। इनके साथे हमार जिंदगी तबाह होइ गई। अरे बहिनी, हम तो सबेरे 3 बजे उठी थी और रात के 10-11 बजे पहले छुट्टी ना पाई। लेकिन हमार देवरनिया का जानी कैसे कुल टहलिया कपारी लिया थे। आज चली पूछी त। अब गोबर ओबर उठाओ बाद में बहिनी, पहले जाई पूछी आई। काहे से अकेले अकेले हमार जीव लागत बाय ना। एक हमार रहन बहिनी, कुछ करती नाहीं रहन। अब बूढ़ा कुछ बोलत रही, उनका गरियावती रहन, जेठनिया गरियावत रहन। जौन मन कहत रहा तौन खाती रहन, आराम से परी रहत रहन, मोबाइल चलावत रहन। अब देखा दिया है, एक मिनट बैठे के रोजी ना होती जाके। का जानी कैसे बड़की दीदी कुल टहलिया कइ लियती रही ना किया लाए। जाई अपने छोटकी देखी त। अपने जेठनिया के पछाड़े के चक्कर में रात का रात नाहीं देखत है, दिन का दिन नाहीं देखत है। यह जाने लिया रात दिन टहल करत है ऐसे ऐसे। यही चक्कर में लागत बा 2-4 दिन से हमार तबियत गड़बड़ाई जाती बा। अब भवानी पड़े जाए, कहूँ बुखार वखार धइली, तबियत खराब होइ गई, तो एक रोटी बने की केहू देवारो ना आइले। का बताई बहिनी, एक हमारे रहन भल मजा करती रहन, आराम से बैठ के रील बनावती रहन बेडे पे। जब मन कहत रहा जाते हम परस के खाए लियत रहे, न माजे के पड़त रहा, न सैते के पड़त रहा, न बनावे के पड़त रहा। अब तो बहिनी न माजी त माजी न जाए, न धोए सैती त सैती न जाए। अब बहिनी बनावे न जाए त मुँहे अन्न न जाए। एकदम जीव का जरा निभई के बा और कुछ नहीं। 2-4 दिन तो बहिनी खूब कूद कूद किहन टहलिया। सोचे अपने जेठनिया के देखा देखा खूब कई करी। बहिनी 2-4 दिन के बाद अब लागत बा बैटरी हमार डाउन होई गई। हम तो यह सोच सोच परेशान होई बहिनी कि हमार बड़की जिज्जी का जानी कैसे पूरा दिन टहलिया करती रही जात है। अरे छोटकी, तू परेशान है, हम तो कही हमहीं परेशान भई है खाली। अरे बहिनी, यह सोच सोच तो हमरे और दिन रतिया नींद ना आवत कि कैसे बड़की दीदी अकेले कुल टहलिया सपारती रही। सही कहती है मझिला दीदी, वही टहलिया दीदी अकेले करती रही, कुल कई लेती रही, और वही टहलिया तीन भाग में बंट गए। वो आपन करती है, तू आपन करती है, हम आपन करते हैं। तौने में अपने सबके हालत खराब होई गई बा। अरे बहिनी, तोहार फोनवा बाजत बा, उठाई लिया। हेलो, हाँ चमेलिया के बापा, हाल चाल सब बढ़िया बा? अरे नाही रे चमेलिया के माई, हाल चाल कुछ ना ठीक बा। अरे हम जात रहन माल लदावे गाड़ी में, गाड़िया के हमरे एक्सीडेंट होई गा, एक महीना से अस्पताल में पड़ा है। अरे मोरी मैया, एक महीना से अस्पताल में भर्ती है, अब आज हमरे लगे फोन करत है। अरे हमार याददाश्त चली गई रही, कोमा में चला गए रहन हम। आज हमरे होश आवा तब डॉक्टर से फोन करवायन, और डॉक्टर साहब पैसा मांगत है, पैसा वैसा जुगाड़ कइके लावा, जमा करा, हमका लइ चला घरे, हमार गोड़ टूट गवा बा। अरे हमरी मैया हो, अब का करी? का भा रे छोटकी, का भा? अरे मझिला दीदी, हमरे चमेलिया के बप्पा के एक्सीडेंट होई गा बा, एक महीना से अस्पताल में भर्ती है। ये मोरी मैया रे, कैसे छोटकऊ के एक्सीडेंट होई गा रे छोटकी? अरे लता सिन्हा दीदी, अब हम का जानी कैसे होई गा। कहत है पैसा वैसा इकट्ठा कइके लावा, जमा करा, 50 लाख रुपया लागत जाए। अरे हमरी मैया हो, 50 लाख! अरे बहिनी, इतनी रुपया तो हमार दादा बाबा न देखे रहा होई। सुनिन के जियरा धकर धकर करत बा हमार। कैसे इतना पैसा जुहाए छोटकी हो, कैसे हमरे छोटकऊ बची है? तब हो छोटका, धरे यहाँ 50 लाख रुपया, कहाँ से लइके जाबू? अरे जीजी, उहे तो टेंशन वही बा, हमरे लगे पचासो हजार नहीं ना, 50 लाख के बात का कही। हे बहिनी, तब तू अपने नैहरे फोन करा, अपने भैया से, अपने पापा से, सबसे कहि के पैसा मंगावा। मनसेधुआ रही बहिनी तो बहुत रुपया आई जाए जिंदगी में। हाँ, वो तो हम जानते हैं मझिला दीदी, लेकिन कैसे कही, हमरे नैहरवा वाले वही काबिल ना आए हैं। काहे बहिनी, सुनई थी बहुत दान दहेज लइके आए हैं, बड़ा अमीर रहे तोहार माई दादा, अब कैसे दिए लायक ना आए हैं? अरे मझिला दीदी, हमरे एक ठो भाई बाटे उछिन्नी गाड़ा निठल्ला कमीनवा, उहे मारिस कुल हमार घरे बर्बाद कइके धइ दी। हमार दादा कमाए कमाए बनावत गए और जुआ खेल खेल शराब पी पी इहे कुल कइके बर्बाद करत गा। ऐसे कि हमरे घर का जवन हालत बा कि का कही, तबने मुँहे हम पैसा मांगे उनके सबसे। अरे बहिनी, तब का होए? कहाँ पउबू 50 लाख रुपया? कैसे करउबू इलाज देवर जी के? अरे दीदी, देखा तोहरा मोबाइलिया बाजत बिया। अरे बहिनी, बिलौजो में धरे रही थी ना, सुनावे नाहीं करत आवाजिए। आवाजिए एकदम का जानी कैसे बैठ गई बा। हेलो? हेलो, हाँ, पुदई के माई। हाँ, बोला, चिन्हत ना है का? अरे, काव करी रे मलकिनिया, काव बोली, हमार तो ऐसे मूड खराब होइ गवा। का भा? तोहार तो मूड वैसे रोज खराब भवा रहत है। हमारी केतना टहल करे पड़े, तो तोहार का जानी का होइ जाए। बताओ बा, केथू तै फोन के है? ए मलकिनिया, आज हम घरे आए ना पाउब, बिहान सबेरे आउब। ओ ही रे मोरी मैया हो, तू दारू पे है? तो का करी पुदी ललवा के माई, इतनी टेंशन आज हमरे होई के बा कि हमार इहे मन कहत बा आज खूब पियला धक पी। ओ ही रे मोरी मैया, दारू वारू यही तो पिए लागे। अरे हमें केहू जहर दे दिया तो आज हम जहर पी ली, इतनी हमरे टेंशन भई बा। अरे ऐसन का होई गवा तोहरे इतनी टेंशन होई गए, जहर माहुर खात हा? अरे पुन्नी ललवा के माई, अब्बे तैसे बताओ तो तोरे टेंशन होई जाए। अरे तब तो बताउबा कि ना बताउबा कही है? अरे पुन्नी ललवा के माई, हमार नौकरी आज छूट गए, हमहू बेरोजगार होई गए। अरे हमारी मैया हो, यही मनसेधु के नौकरी पे घमंड कई के तो हम अलगे होई गए रहन। अब आज हमरे मनसेधु के नौकरी आज छूट गए, अब का हुए? ए मझिला जीजी, पहले हमरे समस्या कौनो समाधान बतावा, का हम करी? चुप मार तू बहिनी, ये वैसे हमरे ऊपर आफत फाट परी बा, तोहार का जानी का समस्या के समाधान बताई। पहले हम अपने समस्या के समाधान कैली। का भा जीजी? अरे बहिनी, तोहरे बड़कऊ के नौकरी छूट गए। अब वो छिन्नी दारू मारे टेंशन में दारू पिए हैं, दारू पी के पड़े हैं, कहूँ कहा तो सबेरे आऊ। अरे मोरी मैया हो, सोचे रहे अपने बड़कऊ बड़कऊ से कुछ पैसा कौड़ी मांगब, कुछ मदद करी है, और केहू से कुछ ले लिया, ये तो पहले से बर्बाद है, का इनसे मांगी? हे छोटकी, यक्कै जुगाड़ बा, वही चला जाए, अपने दोनों जनी समस्या समाधान हो जाए। हाँ, हाँ, मझिला दीदी, हम कहत है ना, चल बड़की दीदी से और बूढ़ा से माफी मांग लिया जाए, और माफी मांग के एक्कम हो जावा जाए। और जब एक्कम हो जावा जाए ना, तो बुढ़िया झक्का मार के खेत बाड़ी बेचे और बेच के तोहरे मनसेधु के इलाज कराए। और हमरे मनहु के नौकरी ओकरी छूट गई बाटे। अगर एकमा होई जाब ना, तो बुढ़िया से कह दिया, जौन रोडवा पर के रूमवा बना बाटे, ओका दे दे हमरे सबका, और हम खोलवाई दिया दुकान। सही कहती है मझिला दीदी, चला ये बुढ़िया, ये बड़की दीदी के शरण में चला जाए। असली सेवा तो तू ही हमार किहे है बड़की दुलहिन, जब से गवने उतरी हूँ, तब से आज तक ले इतनी तू हमार सेवा कई डराए कि हम तोहरे सेवा से बहुत प्रसन्न हई दुलहिन। अरे अम्मा, तू जवन बात की हो, ई तो हमार फर्ज हुए। अरे दुलहिन, का तोहरे अकेले फर्जवा बा? ओनहु दुइ जनी तो है घरा में। आखिर हिस्सा बराबर बराबर लेती हैं, जमीनी जायदादी में, घरे दुआरे में। अब सेवा करन ना हिस्सा बा। अरे माई, तो आपन आपन सोच हुए, आपन आपन संस्कार हुए, वो में हम का कह सकी? हाँ, तो वो है। अरे बहिनी, ये सेवा पाती करे के मारा तो दोनों जनी अलगे होई गई। अब तो मजा करती होई है। अरे अम्मा, केतनी मजा आवत गया, हम देख लिहन। ए मोरी अम्मा, माफ कर दिया हमका, हमसे ही अलगे अलगे अब नाई रह जात बा। एकदम कर लिया अम्मा, एक टाइम। माफी आफी कुछ ना है, अब अलगे होई गई सब जनी, तब अलगे रह जा। ए नहीं अम्मा, ऐसा ना कहा, ऐसा ना कहा अम्मा, हम बहुत मुसीबत में हई। अब तुमका का होई गवा? अब तो मनसेधुआ कमाई है बटुअर बटुअर धरती है, हाँ? अब तो नीके लागत हुए। अरे नाई अम्मा, जब से अलगानन तब से झंखतई बीतत बा। हम तो यह सोच सोच परेशान हई कि कैसे बड़की जीजी पूरा घर के टहलिया अकेले कई लेती रही, हमरे सब मठुरान वाली रहती रहे। का करे, तू सब जनी करबे नहीं करतू, तो वो ना करे। अबे ना करे तो चार मनई हंसे, तो वो इज्जतदार घर के बिटिया नहीं हुए, वो अपने घर के इज्जत बचावे जानत है, जानी? तोरे सब जनी की नाई गमावत ही नाई कि चली अलगे होई जाई, खेत के मेड़े मेड़े झुझुआई, घास काटे जाई, मजूरी करे जाई, ये सब नाई ना हो। अरे नाई अम्मा, हमका माफ कर दिया, हम अलगे ना रह पाउब, हमका एकमा कर लिया अम्मा। काहे, मजा पाई गई अलगे रहाई के? लेकिन हम तोहरे सबका एकम ना करब, अब कौनो हालत में ना एकमा होई दिया। अब जा, अलगे होई गए तो अलगे अलगे रहा, मजा लिया। अरे नाई अम्मा, अरे बेटा, उन्हों के एक्सीडेंट होई गया बा, 50 लाख रुपया लागत बा, हम कहाँ से जमा करब, कहाँ से उनका इलाज कराउब? तब तो हमरे बेटवा कमाई है, बटुअर बटुअर नैहरवा पहुँचावत रही हूँ, तब ना सोची हूँ कि हमरे गिरे दिन पे के काम में आए। जा वही इलाज उलाज करावा, वह छिन्नी गाड़ा कम ना आइले। हाँ, जे महतारी का भूजे उ जिंदगी बजारे। क्यों महतारी अपने बेटवा के बददुआ ना दिया था, लेकिन हमरे मुँह से जवन निकलत बा ना, ई गुस्सा निकलत बा, गुस्सा। ए, मैं तुहे जवन कहे खोए, तू तवन कह लिया। तोहार गुस्सा उनकी ताई आशीर्वाद बा। लेकिन अम्मा एकमा कह लिया, ये अम्मा, काई नाई दिए तू या कमा, देखा ती हा देवर जी चटाई गए हैं, अकेले हैं, कैसे उनका देखभाल करिहैं, पैसा कौड़ी कहाँ पइहैं? देखा अम्मा, आपन अपना ही हुआ थे जानियो, एक काम कई लिया। ए अम्मा, हमहू का एक काम कई लिया, हमहू न रहब अलगे। हाँ, चली एकमा कइली, मेकअप कइके बैठा, चला पलगा बिछाई दोनों जनी, हमार बड़की कुल करे। अरे नाही अम्मा, अब की एकमा कइके देखा ना, बड़की दीदी के खटिया बैठाई के खाना पानी दिहन त कहियो। अच्छा? हाँ अम्मा, हमरे दोनों मिला के एकमा कइ लिया, एक जनी जाइहैं खेते, एक जनी गोरू बछड़ी देखिहैं, एक जनी खाना पीना बनइहैं, तीनों जगह, तीन जगह टहल संभारी लेबै। हे अम्मा, हमरे बड़ी दरिया लागत बा, एकमा कइ लिया सबका। देखियो, देखियो दोनों जनी, तू सब जनी हरदम गलते सोचती रहू बड़की का, लेकिन बड़की तोहरे सबकी ताई जीव दिया थे। यस पता चाही।